भैया रे, आप सबका मेरे सत्यम के ब्लॉग में स्वागत है। सबको वीडियो बनाए के आ चुका ही घरे, अब पानी वानी पिए जाता है। चलता ही दिखावे, मामा रे बैठ के पियत हैं। यह बाटेन। पप्पा, झिल्ली ये खोल जुट गया। पप्पा, हम जाबे, तूने खा जिलेबी, हटिया, लेकिन यह बैठा है। अरे, हटा, हटा, हमारे मौसी आवा बाटेन। अरे, मैं जिलेबी खा रहा हूँ। वो सब पहले तो ही झिल्लिया खोले का। अब तो मान डिग्गी चेक कर। ब्लॉग बना तो करे। हाँ। बताए दे वो करे। सब पहले झिल्ली नहीं खोली, वैसे ना। खा ले, खा ले। तुम्हें क्या कर दिया? तू जिन खा। भैया, पहले इनका खाए देता हो, जाने? पहले उनका खाए देता हो, और सब बाद में खाई। का बात हो का? हमारे तो लखत बा लगातार, तू कहा थी का बा? पहले इनका खाए ले देता, फिर जौन बचे, जौन बचे खा नहीं, जाए। दे, दे, वैसे कहा था। ले ले, ले ले। पप्पा खा ले मेरे भैया, देखा था कैसे जुट गया, हाँ। खाए में आज एको बचे ना। अम्मा भैया देख दोनों जने। एकदम चलते भैया, अब आगे ब्लॉग दिखाऊंगा अब सबका बिहाइंड सीन। कबे दुकान गए लेते? हाँ। अरे यार, ई कौन मड़ई छाया है यार तू? यार, तू सब जने गिराए दिया हमारे घर, मड़इयो। कर, कर। कहे हाथ तारे? हाँ। कहे थे? के ना, तू गिराए दे, गोड़वार ध्याय दिया है इमे। बता, बता है। देखे नहीं, बरइयो सारे लेके। वो अबे नहीं गिरे रहा। नहीं यार। ये देख, पैरों पकड़ने वाले सब मर गए। एक बार फिर सजावा। ना पकड़ा था, तू लगता है। अरे रुक भाई। ये देखा, बरा था निचवा यार। वाह, जोन बचा रहा सचिन। ओका लगावा है यार, दे। अरे भाई। महीने गिरा दे, देखा। देखी। ये देखी। कबे इतना महंगा अंडा देता है यार? घरे थोड़ी देते हैं, मऊ खरीद के लावत ही। अरे यार, ये मुर्गिन का अंडा आई। ना, एमे मुर्गा के योगदान है। ऐसे न मार देब, एक अंडा ना फूट गया बे, तू बता देता ही। अंडा फूट गए। बता, बता। ज्यादा बोलता है। हमारा काहे मतलब है, इतना छोट अंडा यार, तू 8 रुपया अंडा बेचत है। उबाले है? नहीं, अबे उबाले था। उबाला छीले फिर खवावा, का करबे और। अब मड़ई ऐसे छाए है जैसे लागत है दुल्हा खिचड़ी खाए आवत है माड़ो में। देखा भाई। ए यार। ससुर के नाती मड़ई छाया तू? आय? भाई ऐसे छाया मड़ई। ए तू तो कहा बड़ी छाया ना रहने दबाई मर गई हम सब इतनी। कान क्या था ना भाई यार? तो यार, एक चीज का मेरे तो फिर ना करे है। का? मुर्गी कमजोर रही है। बस, अब मना करे तो का करी अब? इनका के मना